अरे राम हो, अरे राम हो, ए मंथैलवा, अरे राम हो, पकड़ तनिका हम्मे मंथैलवा। ए मंथैला, मंथैलवा, ए कलुआ, कलुआ कहाँ मरि गयो कुल के कुल दादा? अरे राम हो, करिहइयाँ हमार उखड़ गे दादा। अरे ई का होइगा कलुआ बाबू? ई कैसा ऐंठ गा तोहार दहिया? कलुआ, ए कलुआ, अरे देख तोरे बप्पा का होइगा, देख जल्दी आ, जल्दी, कहाँ रहि गए? अरे बप्पा, तू तो ऐंठ गयो कैसे हो? ई कैसे होइ गयो हो? अरे ससुर लोग सवाल है दगबो कि पकड़बो, मने हम एकदम से परेशान है हियाँ आए के सवाल पर सवाल किहे, कैसे ऐंठ गए, कैसे ऐंठ गए? पकड़ रे कलुआ, पकड़ जल्दी। अरे राम हो, मरि गयन दादा, आज तो मरि गयन हमरे दादा हो दादा। अरे कैसे होइगा कुछ बतइबो मने कि खाली अरेन दादा, अरेन दादा करबो? अरे अब का बताई मंथैला, गए रहन जोगा करे जोगा, वही में सबके देखी दाखा हमहू ऐंठे पैठे लागेन, बस पता चला हमार करिहइयाँ नाई सीधा होत बा दादा। तोहसे मने कौनो सोझ काम आज तक भय बा कि है होई? रोज सुबेरे 8 बजे सोए के उठत ह, जोगा करे गए रहे। के तोहसे कहे रहा कि जोगा करे जाओ तू, आय? अरे कलिया जोगा दिवस रहा, वही में हमहू के बोलउआ आए रहा, हम कहेन चला तैका हमहू सीख वख ली अब दो चार दंड ऐसी वैसी। अब गयन वही में सबके देखी दाखा करे लागेन, बस पता नाई कभी ऐंठ गए, हम तो जानी नाई पायन, ओकरे बाद उठी नाई पायन दादा, कौनो मेर से तो टेकाए के टेके टेके यहाँ तक पहुँचन, अब हम का बताई। हाँ, तो जे साल में एक दाईं जोगा करत है, तेकर इहे हाल होत है का? तू कान खोल के सुन लेवा, आज अपने दिमाग में बैठाए लियो। तू 8 बजे सोए के उठे वालन का, जब एक दिन साल में जोगा करिहैं, देखावे, फोटो खींचवावे खरती, फेसबुक पर अपलोड करे खरती, तो उनका इहे हाल होई। अरे भोइलोटन भैया, ई का होइगा हो? ई कैसस भैया ऐंठ गा हो तू हो? हाँ भैया, मने कहूँ चोटाए वटाए गयो है का हो? अरे काका, अब का बताई, हमार मत मारि गए रही कि हम जोगा करे चला गए रहन, जोगा करे सबके देखी दाखा, वही में गएन हमहू सब ऐसे उल्टा सीधा होई के ऐंठे बैठे लागे, पता नाई का, हमहू कहेन लाओ दो चार ठो सीख ली, जाए करा करब, वही में बस ऐंठ गए हमार पिठिया, तब से सोझाता ही नाई बा काका, अब का करी हम? अच्छा, मने तोहो फोटो खिंचावे गए रह साल में एक दिन जोगा कइके, वो पहर सोशल मीडिया पर अपलोड करे के चक्कर में, आय? अब समझ में आवा है का समस्या भवा है तोहरे साथे। अरे तो तुम्हें भैया किया कहे रहा कि जाए जोगा करो तू, आय? अरे रोज वालन के लिए होत है, जब पर डे ओका कुल करत है जोगा वोगा, तेकरे लिए कुल नीक रहत। अब साल तू 8 बजे सोए के उठत है रोज, ओकरे बाद एक दिन साल में तू गयो है जोगा करे फोटो खिंचावे के चक्कर में, तो का तोहरे साथे यह कुल होबे करी भैया? अरे अब सब जने तनवे मिल कर देबो कि तो सोझवइबो, एका बतइबो कौनो उपचार एकर कि हम ऐसे लटका रही हम। तो मने भैया फोटोया खिंचाए लाइ गए रहो कि पहिलवा ऐंठ गह करिहइयाँ? अब काका यस हम मजा ना लेतो तो बहुत नीक रहा, अब का बताई हम, किस्मत हमार फूट गए रहा कि हम गए रहन जोगा कराए। लइका चलतो कहूँ सोझवउतो हमार पिठिया जल्दी, तोहरे सब मजा लिए में लपटियान हो। अरे मजा ना आई भैया, जैसे फोटोया खींच लिया होतो तो कम से कम ई रहत कि चलो फोटोया सोशल मीडिया पर अपलोड कर देबो, सब देख लीहैं, तो कुछ तो फायदा मिल गया होत कि कुल नुकसान है, नुकसान सहबो। काका फोटो वोटो खींच नाई पाए हैं, लइके चलतो बहुत पिरात बा हमार, रहाइश नाई है, का बताई हम। चिरौजी भैया, कहाँ ले चला जाए न हो? काका, यस हन न ले चलो चिखुरी प्रसाद के लगे, वो नहीं कुछ फोर फार के नहीं बैठाई हैं, और क्यों यहाँ देखात नाई बा हमरे निगाहे में, बस वही एकर उपचार कर सकत है। चलो उन्हीं के देखाई लिया जाए, नहीं देखो का कहत हैं, तो अगर उनसे ठिकाई जाए तो ठीक बनाए, तो ओकरे बाद अस्पताल लेके चला जाए, और का बताई। चलो भैया, चलो, चलो भोइलोटन भैया, चलो, चलो, तोहार इलाज होई के रही आज। ढकेली बप्पा पिछवा से। अरे ससुर, ढकेल दो दोनों, थोड़ बहुत जौन बचा बा, उहो ऐंठ जाए। और चलो भैया, चलो, पकड़ के लेके चलो इन्हें, चलो।